हे भगवान, का बताई, पूरा दिन बीता जात है गोड़त गोड़त, पता नहीं कइसन मेहरारू मिली ही। इतना आलू बैठाए लिहन, थोरेक बचा है, ये अभी तक खाना लइके ना आई ही। दिन आसमाने में पहुँचा है, 12 से तो ऊपर होते होई, अब अभी तक मेहरारू हमार ना आई ही। और हालत हमार खराब है, भूख के मारे जीव जात है। भौजी का मरकहवा कजरवा सबके दीवाना बनवले बा। अरे बाप, झगरुआ मेहररुआ कितना तगड़ा माल है। भौजी रुको, कहाँ जात हो? एक ठो चुम्मा दे दे तो हमरो किस्मतिया जाग जात। सुनो देवर जी, मैं खाना दे के आती हूँ, तब आपको देती हूँ, तब तक आप आराम से बैठिए यहीं पे। का कह के चली गई देख यहाँ, तो चुम्मा मांगे रहे। हट, इतना काम करेन, इतना आलू बैठाए डारे हैं, ये महारानी जी पता नहीं कहाँ ही, अभी तक दिखावे नहीं करी हैं। भूख के मारे जीव जात है हमार। कहाँ रही हो अभी तक, हैं? भूख के मारे जीव जात है। तुम्हारे गांव वाले कैसे हैं? मैं रास्ते में आ रही थी, मेरे से चुम्मा मांग रहा है। अच्छा? हाँ। कौन रहा? चलिए बताते हैं। भाई, हमार डंडिया कहाँ है? कौन रहा? चलिए। चल तो। चल देखी, आज सारे के पटक पटक के मारब हम। कहाँ रह गया? इस ना चुम्मा मांगे। रुकिए, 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 वही है जो बैठा है। अच्छा? हाँ। चलो, आज बताई तुमने करो हम। का रे करिका, हाँ? कैसे ते हमें मेहरारू चुम्मा मांगे? कैसे मांगे? कैसे मांगे? कैसे मांगे? हाँ, कैसे मांगे? मने वो अपने कहा थी, लाओ, लाओ, फोन लगा, इंस्पेक्टर साहब का फोन लगा। लीजिए, लीजिए। इंस्पेक्टर साहब का लाओ, लाओ। हाँ, इंस्पेक्टर साहब, हाँ, अरे करिक्का हमरे मेहररुआ से मुँह मांगत रहा चुम्मा। हाँ, ई नवा मेहरारू, नवा मेहरारू देख लीस तो चुम्मा मांगत है। आओ, एका गिरफ्तार करके लेके चलो। हाँ, कोर्ट में पेश करो। हाँ, जज साहब के सामने। हाँ, आओ, जल्दी आओ, जल्दी से ना। यका जो है, यका फांसी दबावे के, फांसी से नीचे बात नहीं करे के। ए, रुक, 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 रुक। कौन है जो बुलबुल पांडे के राज में चुम्मा मांगता है? अरे साहब, ये देखो, नवा मेहरारू देख के चुम्मा मांगत है, बताओ। चुम्मा मांगता है तू? हाँ। अरे लड़की तो लड़की, तू औरतों से चुम्मा मांगता है, हैं? साहेब, एका फांसी दिवाओ, लइ चल के कोर्ट में जज साहेब के लगा। चलो सीधा कोर्ट में चलो बेटा, चलो, चलो। चलो। छोड़ दिए अब हम साहेब। छोड़ो, तुम छोड़ो। ठीक। ए, तू चलो हो हाली हाली। अगला केस कौन है बे? चुम्मा मांगे वाला। अरे, कोर्ट में चुम्मा मांगे वाला केस सुलझावा जाई, बुलाओ तो। चुम्मा मांगने वाले हाजिर हों। चल करेंगे, वहाँ खड़ा हो, तू भी यहाँ खड़ा हो, यहाँ इसमें, इसमें। हाँ, तो कार्यवाही शुरू की जाए। अरे जज साहब, ये हमरे मेहररुआ से चुम्मा मांगत रहा, बताओ। नीक मेहरारू देख लिस, खेते जात रही लइके, और उसे कहत चुम्मा दइ दो। अब ये कौनो तरीका होए? का रे? एका फांसी दियो जज साहब, फांसी। ना साहब, ना, झूठे कहत है। हाँ, तो कहाँ ही तोहार मेहररुआ? अरे साहब, ये हुआ हमार मेहररुआ। हाँ, मेहररुआ तो बड़ी नीक लागत है। हाँ, कार्यवाही आगे बढ़ाई जाए। नहीं साहब, नहीं, हमार गलती नहीं। ए, यहाँ कटघरे में खड़ा होके बात कर। 1 इंच घुसके ना, बात कर यहाँ से। कटघरे में रह के बात करे हो, नहीं मारब हथौड़ी से खोपड़ी फूट जाई। जज साहब देख लो, ऐसे जबरदस्ती मांगत रहा। हमार मेहरारू गई रही खाना दिए, और ई बिचवा में यहाँ चुम्मा उम्मा मांगे लाग रहा। एका फांसी दियो जज साहब, फांसी। अरे, चुम्मा कत्ती फांसी? ऐसन कौनो कानून के किताब में नाहीं लिखा है कि चुम्मा मांगे कत्ती फांसी दिया जाए। अरे नाहीं जज साहब, एका फांसी दियो। कैसे माँगिस हमरे मेहरारू चुम्मा, पूरे गाँव सबसे सुग्घरी हमार मेहरारू। अब बताओ, अगर चुम्मा माँगत है, हम कब्बो कोशिश नाहीं करे हन चुम्मा लिए, अब ई चुम्मा माँगे गवा है। कह रहे तोका चुम्मा चाहिए, हमरे ले ले आ। हे दरोगा साहब के ले लियो। हाँ सर, खड़ा हो। कायदम रहिले भोसड़ी न मारब ई हथौड़ी से खोपड़ी फूट जाए। अबे सुन, तोहार सजा आज से यह है कि दूसरे मेहरारू का, तू अपने मेहरारू चुम्मा नाहीं ले सकत। अरे नाहीं जज साहब, इतना बड़ा सजा हमें ना दियो। फांसी दियो जज साहब, एका, ई का हुए? ए बुढ़वा, ए दोनों में लेके निकल बाहर। ए करेंगम, चल बाहर चल, ए। बताओ मोटू। हमें नीक सुख में फांसी दियो। चल, बाहर चल। फंसिया देवाओ साहब। मारो ना, चल, बाहर चल। आ देवाओ। साहब, बड़ा भारी केस निपटाए दिहो। अरे तो आसान बात है, 70 साल के एक्सपीरियंस है। लेकिन ओका बहुत भारी सजो दे दिया हो। चुप।